धूप में ना निकला करो रूप की रानी, धूप में ना निकला करो रूप की रानी, तेरा गोरा हुआ रंग कहीं काला ना पड़ जाए। न जाओ रूठ के सजनी, कसम तुम्हारी रो पड़ूंगा। न जाओ ऐसे रूठ के ओ सजनी, कसम तुम्हारा रो पड़ूंगा। तुम लोग को शर्म नहीं लगता क्या? तुम्हारे घर माँ बहन नहीं है क्या कि लड़कियों को छेड़ते हो सड़क पे? हाँ, तुम्हारा छोटा भाई है, उसको समझा नहीं पा रहे, तुम भी वही काम कर रहे हो। बदतमीज कहीं के, ऐसे ऐसे लोग आ जाते हैं पता नहीं कहाँ से। आई हो मेरी जिंदगी में तुम बहार बनके, मेरे दिल में यूं ही रहना तू प्यार प्यार बनके। आई हो मेरी जिंदगी में तुम बहार बनके। तुम लोग के मुंह लगने लायक ही नहीं है। हाँ, हम जान गए, तुम लोग लखैरा हो, बदतमीज। अरे हे छम्मा छल्ला, हाँ, जानत ना हो का? यह पूरे एरिया के हम डान हुई डान। हाँ, उठवाए लइ जात तुहैं। एका समझत बाटू? कुछ बोलित नाहीं बा, प्यार से अभिन गाना गाइत बा, बोलित है, हाँ? तो तू बहुत ज्यादा अपने आप को उड़त जात बाटू, हाँ? पूछ लो कल्लू भाई के हुए, हमरे नाव से सब ये थर्रात है, कांपत है, समझत हो कि नाहीं? एक सेकंड नाहीं लागी। हाँ, तोहर घर खानदान गांव जवार क्यों नाहीं कामे आई, समझो? कल्लू भाई के बारे में पहले पूछ लियो, समझ लो कल्लू भाई के होए। और हम्मे जानता के होई, हम डीएम का बहिन होई, गड़िया चार लात मार के भैया हमार तुहैं खदेड़ देइहैं, मुँहा नाहीं पहचान पाइबो बत्ती में जाऊ। अरे कल्लू भैया, अरे एका ना छेड़ो, दूसर लड़की मिल जइहैं। अरे डीएम के ये बहिन हुए। हाँ, अरे पूरा जेल काटे के परी, जान लिया, बहुत डंडा पड़ी ऊपरा। भैया भाग चलो, हम तो भागित है। का रे कलुआ, ई तोहन यहाँ कहाँ रे? तोहन का अम्मा हेरत ही, हाँ? यहाँ का करत है? आंटी जी, आप आ गई, बहुत अच्छा है। कौन है ये? ये बदतमीज हमको परेशान कर दे रहे हैं। हम नए नए इस गांव में आए हैं और ये सब हमको छेड़ रहे हैं, गाने पे गाने सुनाए जा रहे हैं। का रे दहिजरक पुतवे, हाँ? तोहन नकिया कटा डरबे का रे? लाइक लाठी काट डारे गड़िया, कहूँ कौनो लड़की छेड़े लायक न रहे तोहन। अब्बे रुक जा, अब्बे हम सलोनिया के पापा के बुलावत हई, आज तार कचुम्मड़ निकाली है, कचुम्मड़। अरे नाई बड़की अम्मा, अरे नाई बड़की अम्मा, हाँ, हाँ, हमरे दादा से ना कुछ कहो, नाई तो हम कचर कचर बहुत मरिहैं। अब आज के बाद कौनो भी लड़की से हम नाई छेड़ब, हाँ, कौनो लड़की के नाई गाना सुनाइब, और हर लड़की से हम रक्षाबंधन मनवाए लेब। हाँ, जेका करबू तेसे हम रक्षाबंधन मनवाए लेब, अब ई कब्बो काम नाई करब, लेकिन हमरे दादा से ना कहो। हाँ, बड़की अम्मा। चल ते कलुआ, अब दूसर गाना सुनाव ते, अब ते जाना से तोका कौन गाना सुनाव बना, ते सुनाव गाना। बहना मेरे भाई को ना अपने भुलाना, बहना मेरे भाई को अपने ना भुलाना। हाँ बहना मेरी भाई को ना अपने भुलाना, बहना मेरी भाई को है अपने ना भुलाना। इसे समझो ना रेशम का तार भैया, इस राखी का मतलब है प्यार भैया। राखी बंधवाए हो तो इसकी कीमत समझना, हर लड़की की रक्षा करना और उस बहन मानना, इन्हें की छेड़ना। का रे झिनकू भैया, अगर हर लड़की एक हमरे लोग बहिन मान ली तो मेहरारू केका मानी? आंटी जी, आपका बहुत बहुत धन्यवाद कि इनको आपने सबक सिखा दिया और हमको बचा लिया। देखा भाई बहिन, जितना भाई लोग हैं, कुल लड़किन के अच्छे नजर से देखा, नहीं तो कुल लड़किन के और लड़की से राखी बनवाए, समझ लिया, याद रख्या।